राम, अरे, ई का डाले बा? अरे, मरचा डाले बा। अरे, गंगुआ तोहका माई खाए, देश के माई खाए। अरे राम हो, अरे, अरे बुआ। यार जान रहा, एक ही चीज अबे कब्बे से कहते माला बारिश में। यार लिल्ली घोड़ी में छूते में गए से गोले नहीं है यार। ट्रेन या उन्हन ट्रेन। ये आखी जात देखा, छपरा से लेके। हाँ, गर्मी बहुत तेज है यार। मौसमो खराब है चलते आजकल, बारिश उस होत ना है यार। फेंकुआ के ना दिखात बा आजकल, कहाँ कहाँ ना है। देखा, पता करा कहाँ बा। अरे, कतौ फेंकत होए लंबी लंबी। तो ओकर काम है ये। लगता दो लिल्ली घोड़ी, चार लिल्ली घोड़ी कह दी। आवा, आवा। लावा। आवा। लावा। जाए दे, जाए दे। मैं उल्टा था है। तो आ डरा के देखा। या, या, मुड़ जा। डरा, वो चल ले, वो, अरे, ये चल ले, या, वो पलट दे, होगा तू। देखा, या, हीरो हमारे अरे यार। सलमान खान कम थोड़ी। अब का यार, लिल्ली घोड़िया लड़ावत रहे, हम तो लड़त रहे, इतना थक गए। अरे, लड़ावत भर रहे, जंगलो थमा ता लगता, जब ठेलत रहे ना हम तो। हाँ, हाँ, करत रहे ना, असल बात। वही बात। फेंकुआ होता है क्या? हाँ, ये देख। अरे, लंबी लंबी टंगी फेंका। अरे यार, इतना फेंकत तो है। बैठा बगल। हाँ। बैठा तो है यार। कहाँ रहा? अरे यार, घर से चला आवत है इसे। गंगुआ खिए कुछ देखे, हम कहे, "चली तुहूँ से बताई यार, तोहका से खेरत रहे अबे हम।" अरे, काव देख लिया भाई? हाँ? गंगुआ खिए काव देख लिया? जानते है बे लंबुए? बताओ भैया। अरे यार, विधायक तहूँ सुने। हाँ, सुनत है। गंगुआ का न जवानी पता लागत, न बुढ़ाई पता लागत बे यार। अरे यार, का करे? अरे यार, सरवा जब देखा तब अपन सड़ुआइन बुला लेते यार। ए यार, फिर आ गई क्या? सड़ुआइनिया बड़ी टॉप है यार। कसम से? कसम भगवान, हम देखते ही मान तो ललचाई एकदम। हाँ, एक बात लेकिन हाँ, विधायक पूछा का? हाँ भैया। अपने गांव में चाहो के पता रहा या ना पता रहा है, टांग भले कमजोर है बेचारे का, लेकिन पूरा गांव खबर रखा थी घूम घूम। एक बात ना मनबे। इनका का तक प्रधानी लड़वा दे तब की। नाही यार, इतना फेंकू ना समाज में, ये जानता है, हमरे तोहरे तीन जन, हमें तो निकास बच जा चले, लेकिन के निकास कौन लड़की नहीं बचनी के पक्का जान ला गाँव में। लेकिन लंबू तुहू ता कुछ ऐसा। अरे यार, हमार बात जाए द्या, हम तो मान ला सब कुछ ठीक ठाक लड़ावत रहे, हम सोचे रहे। अरे यार, जानता, सुना पहले। हाँ, कहीं तो देखा भाई। अरे यार, हम आवत रहे, मतलब घर से लेती जात रहे घूमे, तो धीरे धीरे जाए घूम जाए खेतों कहती है। देखे तो ओकर सड़ुआइन आए रही यार। हम तो ओकर से घेरे लागे, हम कि यार चलत पाइत ना, लेकिन चलत ही देखित कहाँ ई बात काम बहुत सही करे हैं, हमका तो कहे रहे हैं। अच्छा काम कर, कुछ बताया जी ना। अरे यार, बहुत लेकिन नंबर एक का है यार। चली घूम अब आई। देख, अब भाई तो बता पाऊ, तो हम तो देखे यार, यार। चली घूम देखे आई। आई भाई, हम हाँ देखे यार, आई। चला गाँव में। चला फिर गंगुआ कुछ दे, दिखाई पी में थोड़ा व्यवहार बनावे पड़े अब तीनों जने का। हाँ यार, चला व्यवहार ऐसे मारो, ऐसे दत ले, चल ले एकदम मारो अबे। लंबू, जानता? चला। मारो चल, ताकि गंगू जैसे कहा है, तू पानी ना दौड़ दौड़ जाऊं के मैं पाऊं। और का यार? वो काम कराई जिंदा। हाँ, ओका काम नहीं सब कराई। गांजे राजा उनका है। हाँ, चला, उठाओ, चली। चला। चला। चला, उठाई तो का, उठ लेगा। हाँ, भाई, उठाओ, उठाओ। हाँ, उठा। उठाओ भैया। एक मार कहीं तरह आराम से क्या करा? क्या भैया? तो का से बतावा यार। बहुत अच्छा करे भाई। चला। आवा, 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 जल्दी आवा। चला। जल्दी चल, जल्दी चल। चला। आओ। फेंके उठा आगे, आगे। आओ, फेंकत है, जल्दी आओ। चल। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। अरे बाप रे, बड़ी गर्मी है, का बताई। मेहरारू है ना, सड़ुआई आई है, साला नहाई धाई दीन है कपड़ा, कब कपड़ा धोई धाई। का पहिरे था। छी, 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 हमार लौटानी देह हियल नाश करे सड़ुआइन लागत है। लेकिन इतनी निक है कि सब करे के पड़त है। मेहरारू जान जाए त गोड़ तोड़ डारे। का बताई अब। घरे घुसरी रही हैं और सब पाइप साइप यहीं धई दीन है। का हो सड़ुआइन? ये धन कवन चलावत हाँ दुआरे हमरे सारे कभो देखान ना आए रहेन। मेरे दिल की तुम रानी। ये गंगू नमस्कार। नमस्कार भैया। का हो भैया? अरे यार बतावा, और भले आज कैसे हमरे दुआरे तू सब दिखाई जात पड़े? अरे तो यार, गाँव देश का ना आई तोरे किए। अरे तो और पहले गाँव देश का काम बिलायत करे। अरे वो बतिया ना है भैया। का हो? का भैया? का मैटर है? अरे बतावा इनका ना। कुछ ना, ऐसे मिले चला है भैया। अरे क्यों ना लड़ता तू? बीड़ी से लड़बे? मोटू, अब क्यों से पूरा गाँव घूम तो देव। हाँ, हमार तो व्यवहार बना रहा है यार, गाँव से हमारे पाटीदार बगल का है। यार, तू खेदा था अपने दुआरे से। ये कौनो बात होत है यार? तू सब यार हमरे बारे में इतना निक सोचत है। अरे यार भाई, अब की बार तोका गाँव जितना जने खड़ा होता ना, सब मार बैठा दे, तो पक्का जीत ले। नहीं। ताकि वोट दे दे के कुछ करे ना कहीं पर ना, यही बारे आपकी हमसे सोचे ही। सही कहा था। हाँ भाई, ये सही बात है। अरे यार। ये सोच हम सब होबे कीन है। तब तो हम जीते ही फिर। ले यार। तोहरे सब तो, तू ही सब ते गाँव लखायरा रहे, जौन घूम घूम। पूरा वोट काटी तब जाए। सोच सकत है, हम तो तोर पीछे कितना दौड़त है। अब आज से जान ला, हम सब इतने ज्यादा खास आदमी है। 70-72 वोट तो हमरे अरिये बगलिए बे यार, ऐसे जा रहा नहीं। अरे यार, अब की बार जानता है, तोरे घरे अब जान ला, साल 12 महीने उठे बैठे बराबर रहे मासे का। जान ला, घरे नहीं, तुम घर समझब। अच्छा? और दे तो जितवा दे यार, जा। ओहो। एक जानता, जहाँ से तीन जने बैठ के जान ला, उ साला जीते ना जिंदगी। जीते ना जिंदगी में? जीते यार, जीते। बस ये समझा कर कौनो बात। पॉइंट वाली बात बोला तो यार, देखते। देखा भाई। हाँ। तोका सबका अपने दुआरे हम कबो देखे ना रहे। अरे यार, अब ही कुछ मैटर तो जरूर बा। ई बतावा, ओकरे पहिले उ लड़ा रहा तू, अब लड़त आ ना, हाँ। अब आई है तोर दुआरे। अबे हमसे तीन बैठा रहे, तो आपस में विचार विमर्श होत रहन कि अब की बात केका वोट दे जाए, माहौल बीडीसी वाला। तो ये सब कहेन, हम सोचे था, हम क्या गंगू अपने घर के बगली लौंडा आटे, एक बात बना दिया जाए, लेकिन अब लौंडे से तो थोड़ा बुढ़ाऊ ज्यादा थे। नहीं जाए। अरे भैया, बरवे पाक और कुछ ना पाक है हमार। माना यार, हाँ? कहते ना, उम्र 55, दिल बचपन का। हाँ। तो साग वो खाए को भैया, पोई वोई ले जात जाए फिर तू सब एकदम पूरा। देखा भाई, हमका तोरे सब बाती भरोसा ना होत बाटे। भैया यार, देखा, हमार तोहार व्यवहार यार बने साहब, जान ला, गाँव उसका एक घर बगली के हम तू। यार, अब पेड़ के नीचे बैठा है, झूठ जिन बोले। झूठ रच्चो बोलबे ना कबो यार हम। जानता है? तो बैठा फिर, तोका सबका हम कुछ खियाए पियाए देई, सड़ुआइन हमारे खियाए बाटे। नहीं। हाँ। कब ले आया भैया? आज होई ये 2-3 दिन। हाँ। ए भैया, बैठा हो, कहाँ जात आप? बैठा यार, बैठा, उनका को भाई सड़ुआइन है यार। पानी उनी मंगाए देते ही। अरे यार। हाँ, पियासा तही भैया। आवा सड़ुआइन। जब देखा तब इधन गाँव के लिहाड़न पहुँचा रही हूँ हरदम। आज ये जब बोला। ये सब हमरे गाँव का घूमे आए हैं। अब की वो जो ABCD भुलाई जाए थे, ABCD। कैसे सपोर्ट करी? भाई गाँव के एकदम जान लगे, इनसे सबसे ज्यादा क्यों उनाए न लिहाड़ा। जानती है, अगर हमसे चाह ली, चाहो जे प्रधान बने, चाहो जे बीडीसी बनाई दे। या बाटन गंगू भाई। हाँ, हमका एकदम लोखा दिखाता है गया तुझसे। यार, तो सड़ुआइन का लोखा हमका दिखा। देख ला जीजा, का बाहर का भाव? का करता हो तुझे? जा तू घरे में, तनका सब देखा हम कमर में धागा बांधे कहा था, जौन जौन लपेटे हैं रस्सी अपने कहीं कुछ काग न देखेंगे तक निगाह है कि छिनरा है ना। जय मिला। अरे जा, लड़का समझदार कम है बेधन, जान समझा देब हम, परेशान जिन हो। हम बाटे ना, टेंशन जिन ले तू बिल्कुल ही। तू सब यार हमार टेंशन बढ़ावत है। कुछ ना देखे। ओ ना देखे यार। या ई बा छोटको बा हराम। नानको है ना? ई विधायक वो बा। देखाइन में लागत है किसी भगवान की नाई। हाँ। चला भैया फिर तू सब। चलते भैया। चलिए, मैं कुछ खाए पी ले। खाओ। यार गंगू। हाँ। तो का यार देखे तो कानी का करत रहा आज मुझसे आज पहले पहले। अरे वो नहा रहे हुए अपन कपड़ा धोवत रहे भैया। हाँ। अंडरवियर बहुत मॉडल पे तू देखे। हाँ, वो अपन कपड़ा धोवत रहे, का करिए, मेहरारू नाइन गई है। चला ठीक, चल भैया। ठीक है भैया, चला। दाल में कुछ काला है। ये सारे जरूर दाल में कुछ काला है। आज तक तो ना दिखाने। जब हमार सढ़ुआइन आई गई, तब ये सारे हमरे दुआरे आए के हमका ललचियावत हैं। अरे सारे हम नमक खाए रहब, ललचिया भइये ने। जाने भाई फेंको ना। यार, मुँह शंका की अंत कब, जब सब छेड़ दे हमका यार। अच्छा ही बतावा, ये निक रही कि ना निक रही? मस्त रही, एकदम कटीली। निक तो जवन तोर जवन मोर रस्सा बांधे रहे, जिससे भैंस पड़ और का? लेकिन मस्त रही, अच्छी रही। लेकिन एक सुना, पटावत जाया, चाहे जे पटाए ले जाए, तीन हजार जुटे हुए, चाहे जे पटाए ले यार, एक जने। चार साथे सब बुखार। हाँ, चला, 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 देखा जाए, चला। अरे राम हो, ई साला पेट का बताई, काल बन गए रहन, सढ़ुआइन बनाए दे रहिन है लिट्टी चोखा, चोखा में होई मरचा ज्यादा। कौनो में जाई अब, लेकिन साला बगैर बीड़िए के हमरे हगास उतना उतरत। बीड़िए लेत आई तो। हाय राम, अरे राम, अरे राम, हाय राम, हाय राम। के घरे जाए? हे गंगुआ भर के डब्बा रखे बा, इहे लेके चला जाई। अरे राम, अरे राम, अरे राम, अरे। अभी से एकदम प्रेशर बने। ई डब्बवा कवन लेके चला गवा? एक त इतना जोर प्रेशर बना बा, कोनो देखात नहीं यहाँ। अरे लेके चली दूसर हम, नहीं तो एकदम हड़बड़ाई जाए। अरे बपई हो, ई चोखा का बनाई बा? एकदम मारे है, पेट झरत है। अरे बाप हो, ई बीड़ी बताई। एक तो धुइयाँ देखावे पड़त है, बड़ा दिक्कत है। अरे पेटवा गंगू जहाँ डब्बो भर। अरे, ऐसे लागत है, ऐसे पिचकारी, ऐसे पनिया बहावत है। दिन भर में चार दाँ लैटरिन जाए के पड़त है। बड़ा हालत खराब है। अरे राम हो। अरे बाप हो। का हेरत हा जीजा? अरे अब यही डब्बा भर के रखे रहे हैं। लइ गए। के लइ गया? उन्हें झुल्लुर जीजा लइ गए। अरे बाप हो, एकर मतलब आज 2 दिन से वो हमका परेशान करे है। जब जब भर के रखी थे, तब तब उ आवत है। हमरे आँख एक समय तो लइ गए, हम बहारत रहे दुआर। अब तो बताई थे, रहा तो काम भियाने बताई थे। चला तो, अब दूसर भर के हम लइ जाई तो। रहा तो का झुल्लुर, रहा सुबेरे बताई थे हम तो का। सवेरे सवेरे आज एकदम फ्रेश होई ले, तब एकदम बताई थे। लेकिन झुल्लुरो का आवे के समय खोई गई है। रहा झुल्लुर, आज तोहका हम बताई थे। झुल्लुर बेटा, आज तो तू एकदम सड़ुआइन। हाँ जीजा। ए सड़ुआइन। का? आवा तनी मरचा लेके तो। ठीक है, आवत है। हाँ, लेत आवा जौन एकदम तितहका बाऊ है। झुल्लुर बेटा, तोहार डब्बा लइ जाए के आदत आज जो छोड़ाई दीन तो बताया। मरचा का करबा जीजा? अरे, जानती नहीं हो तुम, कुछ लोग का आदत छुड़ाना है अभी। जो सुबह सुबह आते हैं, भरा हुआ डब्बा पावत है, लेके चला जाते हैं। आ जाए तो उनका पता लागे। चला घरे में। गंगुआ सढ़ुआइन आया है, गाँव पूरा बवाल मचाए देहे बा। ए सढ़ुआइन, आपने ही बनाई ये हालत मेरी। ए सढ़ुआइन। के आ पौं पौं करता है? अरे आवत आ बड़का जीजा। अरे हम कहे मैदान दिशा जात रहे, एकदम देख लेई। जियरा तनी तार तार होइ जाए। कहत है एक दिन आवा हवेली पे। का करे हवेली पे? गोलगप्पा खियाऊ। तहाई गोलगप्पा खाए के उमर है, अपन उमर देखत हा? अरे उमर दिन देखा, दिल देखा, दिल। दिल देखी, ढोल सब कसा है, और अरे ढोल जिन कहा, दिल देखा दिल। आवा फिर हवेली पे गोलगप्पा खियाई। अरे बुढ़ऊ, पहले आपन उमर देखा। गंगुआ ना आया है का? नाही, ना आया हूँ। हाँ। चला, हम जाते हैं दिशा मैदान। बुढ़ायो लागत है जवानी चढ़ चड्ढिए होइ जाए। रेडी वाटर लागत है हमार, एकदम ढील होइ गई बा। पानी चुवई लागत है। अरे राम हो। गंगुआ सड़वाइन के हाथ धर दिया। बड़ा कठिन है। तोनिया बिदा और ससुर शौचे में दिक्कत। तोनिया बिदा हथवा ही न पहुँचत है। अरे, अरे बाप रे, अरे राम, अरे, ई का डाले बा? अरे मरचा डाले बा। अरे गंगुआ तो कमाई खाए, देश कमाई खाए। अरे राम हो, अरे, अरे बुआ, अरे राम, अरे, अरे गंगुआ, अरे तोहार नाश हो जा रे। अरे राम, अरे, अरे गंगुआ, अरे, अरे गंगुआ, अरे मरचा लगा दे। अरे गंगुआ, अरे गंगुआ, अरे, अरे बड़ा बाबा, अरे बड़ा बाबा, अरे आग लाग गए यार, अरे गड़िया माँ, अरे गंगुआ, अरे कौन जाना के बदला लेता है, अरे पंखा चलाओ, अरे, अरे गंगुआ, अरे, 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 आग लग गया। अरे, अरे बाप का। हेलो, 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 हेलो। अरे तोहार कमाई खाए। अरे झुल्लू। अरे कौनो जनम के का बदला हो, एमे टंकिया में काहे बैठा अरे था? आग लग गई है। उठो बेटा, समझ में आ रहा है ना, का हुआ भभात है? अरे बाबा, अरे इतना भभात है। बैठ के पानी अरे डाल सब दे। तोरे चक्कर में भवा। अरे मार, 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 मार। जीजा। अरे, अरे हवा लगा। अरे। अच्छा लग रहा है? अरे अच्छा, अरे। तारा दिख रहा होगा। हाँ। बेटा, तू हमको बहुत परेशान किए हो। अरे। पानी भरे रहे, रोज भरत रहे, उठाए के लेके चला जात रहे। अरे। मजा आवत तो है? नाश हो जाए। मान ना। ठंडात है। अरे ठंडात है जैसे तू ना ठंडा दिया। अरे। ऐसा कर्म काहे करते हो, भभा रहा है? अरे तो कमाई खाए। बहुत बढ़िया है। और ले जाबे पानी। अरे, अरे भरा भरा न पावत रहे। चलो, चलो। अरे। रगड़ो यहीं थोड़ी देर। अरे। और भरा पानी ले ले, रोज सवेरे रखब तो। अरे। ठीक बा? अरे, अरे, बहुत बात है। अरे, सड़ुआइन कुछ हेलो, करा। Hello, hello. अच्छा लग रहा है ना? अरे, बहुत अच्छा लगा था। अरे, अरे, वही आग लग गई है। और डब्बा भरा ले। पानी लेके आवा, डाल दा, आग लग गया है, बुझ जाए। अरे, अपने जीजा के समझावा, सड़ुआइन। ला, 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 ला। मार दे थे पूरा। ला। ठंडा है। अरे, बहुत निक लागल। ला, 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 ला। ओह। फुल आग लग गया है ना? अरे, अरे, अरे सड़ुआइन, तोरिंग ना सड़ुआइन हो चाही, बहुत ख्याल रखो तू सड़ुआइन, अपने जीजवा के समझावा सड़ुआइन। अभी आदत नहीं सुधरी तुम्हारी। ऐसे सड़ुआइन रखे। झुल्लूर बेटा, बहुत तंग किए थे हमको तुम। तोका एक दिन पटा छोड़ब सड़ुआइन। क्यों रे? तोका पटाऊ जरूर। बिना पटाए ले हमरे कल ना आया। अबे ना ठंडा ना का? हम बिना पटाए ले कल ना आया सड़ुआइन। कसम खाए रहे कि झुल्लुरुआ के सड़ुआइन सस पहले पटाऊ। अरे आग लग गई बा। अरे गड़िया भभात है। अरे भभात है गड़िया। राम। मुँह में पानी अड़ाना है।